5 साल होइ गए हमरे बियाह के, लेकिन या हमार मेहरुआ 5 दिन रुकी मैं ससुराल में, तो 20 दिन रुकी अपने मइके में, चाहे सारा काम बिगड़ जाए। जत्ते फोन करीन अम्मा अब्बा, बस उठाइन झोला झंडा चल दी, बस फोन करीन बस चल दी। इनका यह काम रहे। अगर आज सास ससुर तनको हमसे बोल दीन, तो आज सुनी हो लटी पटी जइहैं हमसे। एक ही दिन सबकी मेहरुआ सालन घर ही नहीं जाती, लेकिन या हमार मेहरुआ जौन है, आए दिन घरे जाए रही अपने, आए दिन घरे जाए रही। आए दिन देखो फोन आएगा, बर्थडे है, हुआँ उनका फातिहा है, उनका म्याला है, बस उठाइन झोला झंडा चल दी। और जब देखो हमें इनका छोड़ा है, हमें लिवावे है। ई सास ससुर हमारे इतने हरामी है साले, कबो भाजे तो आवत नहीं है। रुखसाना, ओ रुखसाना, जल्दी तैयार हो जाओ, घर का चलाओ। खून हमार खौल गा, हम तनकी देर यहाँ नहीं रुकब। बताओ, रोड पर से हम पैदल आए हैं। बताओ, ससुराल में हमरे कोई है नहीं, लागे सब मर गए हैं जाए के, यहाँ वीरान परा घर। तनकी इज्जत हमारी घर में नहीं है। बताओ, दमाद आवा है, कोई एक गिलास पानी लाके पिया दे, लेकिन कोई है नहीं जब यहाँ, तो हम का करें साले नहीं कहे। को आइडिया रहा है यहाँ, भैंसन तना? सलाम वालेकुम खालू। वालेकुम अस्सलाम। काहे चिल्ला रहे हो, गला फाड़ रहे हो, हैं? अरे हम चिल्लाए नहीं, हम कहे रुखसाना तो गिलास भर पानी ले आओ, पी ले, यूं कह रहे रहन। गिलास, अपने तुमरे हाथ टूट गए हैं का? रुखसाने तुमका पानी पियावे? साँड़ जैसी देही ले टहल रहे हो, एक गिलास पानी अपने हाथ पी सकती हो? हाँ, पी तो सके थे हम पापा जी, लेकिन हम कहेन लाओ हाँक देली। और सब बढ़िया है? हाँ, और सब बढ़िया है। यहाँ बैठे घर में का कर रहे हो? जाओ खेतवा में तनिक तमाम काम होइ रहा है, तनिक काम कराए लो। अब हे आए हैं, हमका पता नहीं रहा क्या तुम काम रहा। नहीं पापा जी, हम तुरंते काम हुआ खेतन में करे लगी जा, हम जनते हो काम करे अइबे करे हैं हम। हाँ, काम करे आए हो। रुखसाना, जल्दी तैयार हो, हम यहाँ 1 मिनट नहीं रुकब, घर ही चले गए, जल्दी तैयार हो। चुप बे, बौखल ने के डिढ़िया रहा, चिल्ला रहा। जाओ, दौड़ चले जाओ, जाओ, समोसा ले आओ चौराहे पर से। अच्छा, अच्छा, नाश्ता खातिर हमरे ला, पैसा ला, हम ले आ जाए। बौखल नहीं के, मजूर लागे हुआँ, धान लाग रहा है, उनके खातिर समोसा ले आए हुए। जाओ फटाक से जाओ, चले जाओ, हुआँ हमरा नाम चलत है, ठीक? अच्छा, अच्छा। खाता पे यहाँ नाम लिखवा दो। ठीक पापा जी। 24 समोसा ले लेहो, ठीक है? 24, दुई अपने लिए पापा जी ले लेबे। तुम पहिले भर लेव जाके यहाँ सारे समोसा, तुमहेन भर लेव, तुमरेन भरे को ये समोसा खाली, अपने पेट खाली तुमका फिर काम एक ना करेव। अब पेट भरे के सोचो खाली। अरे पापा जी, नाही, हम सारा काम करा लेबे, हम अबे समोसा ले जाए, मंजूरन करे तके बाद हम खा लेबे। तुम पहिले जाओ, मंजूरन का जाओ, पहिले समोसा भेजो। ठीक, ठीक, ठीक। वहाँ बैठे हैं, ठीक है? ठीक, जा रहे हैं। जाओ, दौड़ के जाओ, फटाक से चले जाओ, जाओ। ठीक, ठीक पापा जी। और कह दे रुखसाना से तैयार रही हैं, आज ही हमका घर इनके। रुखसाना ना जी, तुमका जाना हो, तुम जाओ घर का अपने, समझो? रुखसाना जो काम धाम यहाँ खतम होइ जाए, फ्री हुई है तो कोई पठाई ही है। अरे नहीं पापा जी, रुखसाना नहीं जी है तो फिर हमहू नहीं जीबे, हम कहाँ यहाँ 15 दिन रुके। 15 दिन काहे? तुम तो कह रहे हो 1 मिनट ना रुकब हियाँ। अब रुखसाना जब जी है तब जेब साथ है, ठीक है, हम जा रहे हैं खाते हैं। हराम का बस खाए के मिले इनका बस। कार है फ्री के बस खाए पाए। अरे पापा जी, यूं करे अंदर बुलेट के चाबी दे दो, उससे समोसा लाया जाए के हाँ। अपनी देही देखे या चेचिस, बुलेट संभार पई हो, लेके हुआँ नाला जी हो गिर। चुप्पे चले जाओ, साइकिल खड़ी है, वह तने दौड़त चले जाओ फटाफट। ठीक पापा जी, हम तो साइकिल से जा रहे हैं ना, लेकिन बुलेट देखें तो जा रहे हैं। बातें 50 ना बनाओ, काम करो जाके। यहाँ बताइए दे, दिमाग खराब इतना का, ऊपर से साले बौखल दमाद पता नहीं कहाँ से नहीं आए जाते हैं। यू ससुर तो साला हमार है तो जल्लाद, इसे हम तनको नहीं डरे देहन, लेकिन का करे, यू साला डबल देही क्या रहे, भैंसा तना हमका दाब दिए दे कर, तो हमरी पसुरी यमई चरमराई दी है, ते हूँ का करे के यहाँ। लेकिन ससुराल में हमार तनकी इज्जत बताओ नहीं, हम मंजूरन वाला काम करब। लेकिन का बताए, रुखसाना के मोहब्बत में रुके परे हैं, रुखसाना यहाँ परे परे खाए रही है, तो हम कहेन अकेले को कमाई ला, हमहूँ वही ससुराल चले, हियाँ खइबे परे परे, हमका का करे के यहाँ, अपन उल्लू हम सीधा कइ लेबे, इनका सारा खाना खर्चा खाइब, अपन सारा बचइबे, इनका यहाँ चिल्ला दियो, हम कोई काम नहीं करब, खाली टहलब वो हियाँ पे यहाँ। लड़का बच्चा साले पूरे सारे घर से हमार हिये हैं, हम खाली कहे थे हियाँ 1 मिनट नहीं रुकब, हम तो हियाँ 1 महीना रुकया है, घर में ताला मार के यहाँ आए हैं, अब हमहूँ ये महीना भर रुकब। हमार तो सारा रुपया बच रहा है, ये ससुराल में यहाँ खइबे, पूरा परिवार से रुके हैं, और जब घर ही चलबे, दुई बोरिया गल्ला लेबे, 2000 रुपया जेब में धरब, पूरी बरसात निपट। निपटा देबे, वह धान कटे के टाइम फिर आइ जइबे, धान कटे के टाइम जब फिर अइबे, फिर दुइ बोरिया गल्ला ले जइबे, तब हमार जाड़ेन तक चली। हम खाली देखत में लागित हन बौखल, हम हन औरन दिमाग के, हम बहुत ऐंठुआ हन। इनका ससुर के अपने चिल्लाइ देउ, इनकी का कोई बात हम मानब? रुखसाना नहीं आवत है अपने मइके, उका हमें भेजी देन कि तुम जाओ आगे से ना, तब पीछे से हमको आवत मिली ससुरारी, और तब एक महीना रुकबे, पूरा खाना खर्चा बची। और का, चले उ समोसा लेके ना, उ साला ससुर जो है हमका हमारे धानने में पटक पटक मारी। पापा जी, यो बताओ, या वीडियो हमार अच्छी है कि नहीं? अब या वीडियो अच्छी है तो ये सब बतइहैं खुदे कमेंट करके। अरे भैया हो रे, या वीडियो हमार अच्छी है तो कमेंट करके जरूर बताओ। अपने साढ़ुअन के यहाँ, रिश्तेदारन के, ससुरार, साली, सराजन के जितने जने हैं, सबका शेयर कर देउ। व्हाट्सएप पर भेज देउ, हाँ। स्टोरी लगा देउ, फेसबुक पर शेयर कर देउ, यूट्यूब से लिंक उठा के यहाँ कॉपी करके भेजो। इका वायरल कर देउ, ससुरार वाले ने जौन है भेज देउ। यू बताओ, कहाँ कहाँ तक हमरी या वीडियो पहुँच गई है? हाँ, यू जरूर कमेंट करके भैया जरूर बतायो यार, वायरल कर देउ, तनुक सपोर्ट कर देउ। कर देउ भैया। हाँ।